तू के हुआ? अउ हियाँ काव करे आया हा? हम अवघड़ी बाबा पिलंदी दास होई, अउ हम हियाँ तुम्हें जलाए के राखी बनावे आए है। तू हमें जनत्या ना, हम डंडई भवानी होई, हम डंडे अंडे पुआर करी थी। तू हमरे साथे धोखा करता हा, तू हमरे साथे धोखा किया, हमें यहाँ अकेले में लाके हमरे साथे छेड़खानी करता हा, हम तुम्हें ना छोड़ब, तू हमरे साथे छेड़खानी करता हा। अरे भैया, वीडियो का ट्रेलर देखा, मजा आवा। पूरा वीडियो देखबा त और मजा आए। यह वीडियो मा मघुआ के भूत पकड़े बा और ओका उतारे की ताय पिलंदी अवघड़ी दास बाबा आए हैं। यह वीडियो मा शुरू से लेके अंत तक मजे मजा बा भैया। यही लिए ई वीडियो शुरू से लेके अंत तक बिल्कुल टकटकी लगा के देखा, खूब मजा आए। अगर मजा आए आप सबका तो हमरे वीडियो को लाइक कर दिया और हमरे यूट्यूब चैनल पे अगर आप सब पहली बार आए होंगे तो हमरे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दिया। अरे दादा रे, जानो लेट होइगा का, जल्दी उठी, नहीं तो ये नौरतन मा अगर समय से पूजन कर पाऊ माता जी के, तो माता जी गुस्सा जइहैं, तो हमरे जियरा गति हो जाए। चली भागी जल्दी से फूल मारा तोड़ के लाई, ई तो बहुत गड़बड़ होइगा, दिन कपारे चढ़ जावा बाय। आही दैया रे, ये सेती नवरातन के महीना बाय, फुलो परसन है एकदम दुर्गा माई से, फुला गहक महक भा है। लावा जल्दी जल्दी तूर के खांची भर ली, नहीं तो और केउ आजी तक्को मिले ना। माता रानी हमरे ऊपर ऐसे कृपा बनाए रहा, पेटे गैस हमरे परपराए फाटा करे, हम थरिया भर भर खावा करी। ई फुलवा बड़ा नीक लागत बा, तूरे के ना मन कहत बा, लेकिन तूर लियत हई, आखिर इन्हों तो मना कहत हो माता रानी कदमों जागता है। अब भैया आज भरे तो खांची भर के फूल तूर लिहन, अब चलत हई घरे। आही रे दैया, गजब माता रानी हमरे हमइन का टुकुर टुकुर लखत है। माता रानी लव you. Mata Rani कौनो गलती भवे क्षमा किहू। माता रानी तोरे कदमों में तोहर फूल रख दे, देखा किहू कुकुर बिलार ना आवे पावे। अब जाई हम मघुआ जगाए लाई, ई बाई दजरा नौरातम भूखा और सोवत है 10 बजे तक। ई दहिजरा संगेन जैसे वल्ली गरहा, वैसे वल्ला बाय, करोटो ना बदले बाय। ई का मुँह से बुड़ुम बुड़ुम करत बाय? भैया मग्गू, अरे भैया मग्गू, मग्गू सग्गू। अरे दादा रे, का होइगा एका? मघुआ, अरे भैया मघुआ, उठती काहे ना है? का है? अरे दादा रे, मग्घू मग्घू लगाए हा। भाग जात जा, नहीं कच्चे खाए लियब, हमें मही जनती हूँ ना। अरे बपई रे, भागा भैया भागा, नहीं तो कच्चे खाए ले, एक दिमाग चढ़िगा बाय। मग्घो मग्घवाइन और दोनों जने चार लात पाइन। तीरथ दादा बहुत पुरान माल पियाए दीन, नशा उतरत कि नाई ना? अरे बपई हो। का हो मलकिन, का बा तू है और केस तू मुँहा बाए यहाँ? आ मलकिन, नौरत मोह मना कहत बा तोहार, मुँहा बाए दे हा, और तोहार मना कहत हो, तुम्हें तब से कोनो इतराज ना आई ना। अब भगता बिलानू, और तुम्हें तो हमेशा वही एक चीज पड़ी रहत है। आखिर तो का भा तुम्हें? अरे हमें कुछ ना भा बा, हम बिल्कुल चुप है, जौन कुछ भा बा तोरे बेटौने के भा बा, चल के देखा, वो कच्चे खाए के बात करत बा। साला कच्चे खाए के बात करत बा। और का? ठीक है, चला देखी थी। हाँ, हाँ, चला देखा। मग्गो, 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 मग्गो। ई तो सार खीस बघारे सोत बाय। मग्गू, अरे भैया मग्गू। मग्गू, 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 मग्गू। अरे दादा रे। मग्गुआ, अरे भैया मग्गुआ, उठती काहे ना बे? मग्गो, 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 सग्गो, सग्गो, सग्गो। चला जा, जा, सब जने नाहीं सबका करियवा नून लगा खबर और सब जने पा, पा चिल्लावा, मग्गो, मग्गो, मग्गो। अरे दादा रे, भागा मलकिन भागा, सही में का दिमाग चढ़ गया बाय। अब काव करबा? मलकिन काव करब काव, चला डॉक्टर के बुला के लाई। ठीक है, चला। आछी। साला ऐसे इतनी गर्मी एकदम जोर के है बा, हर डॉक्टर के सीजन पकड़े बा, और हम एक डॉक्टर है, हमें केउ पूछइए नाहीं ना। अरे कुछ कृपा करा लॉकडाउन महाराज और कोरोना देवी, हमरे ऊपर कुछ कृपा करा। डॉक्टर जी, पाए लागी। पाए लागी, पाए लागी, पाए लागी। का हो टुल्लुर दादा, कस तू फाट परा, कौन आफत आइ गे तोहरे ऊपरा? अरे डॉक्टर साहब, हमरे ऊपरा कौनो आफत ना आए बा, हम बिल्कुल चुप हई। आफत हमरे बेटौना के ऊपर आइ गे बा। का होइगा तोहरे बेटवा का टुल्लुर दादा? अरे डॉक्टर साहब, यह तो ना पता बा का होइगा हमरे बेटौना का। उ साला अनाप शनाप बकत बा और कच्चे खाए के बात करत बा। कहत बा पदनावा नून लगा के हम सबका खाई जाबे। ओ, अब समझ में आई बात, समस्या जटिल है। अरे साहब, कुछ कीन जाए। अरे बिल्कुल बिल्कुल, आपकी बात है तो भला हम कैसे इनकार कर सकते हैं? तुरंत चल रहे हैं हम आपके घर। ठीक है डॉक्टर साहब, चले। तुरंत चलिए। हम तो मुँहे के इंतजार करते रहे, हियाँ मुहारा भेटाई गबाए। का हो टुल्लुर दादा, यह है तोहार बेटौना? हाँ डॉक्टर साहब, यह है हमार बेटौना। का नाम बा एके? डॉक्टर साहब, मग्घू। बहुत सुंदर नाम धरे आ मग्घू। मग्घुआ, अरे मग्घुआ, उठ बे। हम ना उठबे। ससुर उठ के बैठा, नहीं दिए दो झापड़। उठ के बैठ साले। भैंसाई तू ही लगा तोरे पीछे, तोरे दिमाग की बुखार चढ़ गया बाय। हम ना उठबे तो ना उठबे। उठा तहा ससुर की रह जा, तहार बताई थी। उठ के बैठ साले। अरे दादा रे। तू डॉक्टर हुआ? ओ, हम डॉक्टर होई। हम डंडही भवानी होई। अरे दादा रे, तबे तू डंडा पुहार करती है, हाँ? हाँ, तबे हम डंडा पुहार करत हई। कल्ले में चलत जात जा, नाहीं तब की अंडा पुहार होए। अरे बपई रे, भागा हो। गड़हिया वाली डंडही भवानी होई हम, मग्गू सग्गू। अरे दादा रे, बहुत तेज चिलकत बाई। डॉक्टर साहब, अब हम काव करी? अरे अब तू चाहे जवन करा, लेकिन हमार पीछा छोड़ दिया। अब हमान हम कुछ न कह पाउब। अरे दादा रे, मलकिन, अब हम काव करी? अरे काव करबा का, दौड़ के जा कोनो ओझक बुला के लेके आवा। ठीक है, जात हई। हे डंडही भवानी, हम तोहार हाथ जोड़ के प्रार्थना करत हई, हमरे बेटवा के जान बख्श दिया। ओम चुंडाय नमः, ओम तकलाय नमः, ओम मुंडाय नमः, ओम टिंडाय नमः, ओम लौकाय नमः, ओम कोहड़ाय नमः, ओम धनियाय नमः, ओम अलवाय नमः, ओम लौकाय नमः। खिचड़ी बन के तैयार हो गया। नमः, नमः, नमः। स्वाहा, नमः। ओम शिवाय, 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 शिवाय नमः। महाराज, पाए लागी। हम पंडित थोरो हई जौन हमसे पैलगी करता हा। तब काव करी महाराज आपसे? हमसे गोड़ लगी करा। महाराज, गोड़ लागी। ठीक है, ठीक है, समस्या बताओ बालक। अरे महाराज, समस्या बहुत जटिल बा। हमरे बेटौना का डंडई भवानी पकड़ ले बा और सबके सारा डंडे पार करत बा और साला अनाप शनाप बकत बा। ओहो, भूत का मैटर है। हाँ महाराज, हाँ। तुरंत चलो, क्योंकि हमको काल मंडराता हुआ दिख रहा है। ठीक है महाराज, तुरंत चलें। डंडही भवानी, डंडही भवानी, डंडही भवानी। बालक, तुम्हारा लड़का कहाँ है? महाराज, बेडरूमवा मा। ले चलो हमको। ठीक है महाराज। डंडही भवानी कृपा करा, डंडही भवानी कृपा करा, कृपा करा, कृपा करा। यही है वो बालक? हाँ महाराज, इनहीं हुए। ओम तंत्रिकाय डंडियाय भूताय भवाय निकलाय नमः, नमः, नमः। तू के हुआ? हियाँ काव करे आया हा? हम अवघड़ी बाबा पिलंदी दास होई और हम हियाँ तुम्हें जलाए के राखी बनावे आए है। तू हमें जनत्या ना, हम डंडई भवानी होई, हम डंडे अंडे पुआर करी थी। अरे तू चाहे जौन भवानी हुआ, लेकिन तोहार अक्को वार अवघड़ी बाबा पिलंदी दास पे ना काम करे। अवघड़ाय, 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 अवघड़ाय। भोनाय, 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 भोनाय। नमः, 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 नमः। मंतर ना पढ़ा, मंतर ना पढ़ा, मंतर ना पढ़ा। मंतर हम पढ़बे, अवघड़ाय, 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 नमः, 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 नमः। मंतर ना पढ़ा, मंतर ना पढ़ा। मंतर हम पढ़बे। नाही, मंतर ना पढ़ा। अगर हम मंतर ना पढ़बे तो हमरे साथे चलबू? हाँ, हम तोरे साथे चलबे। ठीक है, चला हमरे साथे। ठीक है, चला। ओझाय पिलंदाय भोनाय डंडियाय नमः, नमः, नमः। तू हमरे साथे धोखा करता हा, तू हमरे साथे धोखा किया। हमें यहाँ अकेले में लाके हमरे साथे छेड़खानी करता हा, हम तुहे न छोड़ब, तू हमरे साथे छेड़खानी करता हा। ई बतावा तू, कि तू इनका छोड़ के जाबू कि नाय? नहीं, इनका छोड़ के हम ना जाबे। काहे ना जाबू? अरे, इनके अंदर हमें रस मिलत बा, इनके पास 16 डोला है, कट्स है, बॉडी है, इनके अंदर हमें बहुत मजा आवत बा, इनका हम छोड़ के कवन जाबे? तो हम तोहे यहीं जला के राख कर देबे। ओम चमुंडाय, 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 टिंडाय, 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 तकलाय, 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 ओझाय, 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 पिलिंदाय, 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 नमः, नमः, नमः। अरे ददई हो, बहुत तेज, बहुत तेज, बहुत तेज, हमरे साथे छेड़खानी न करा, हमरे साथे छेड़खानी न करा। हमही मौका बा बताई दिया, तो इनका छोड़ के जाबू कि नाय? इनका छोड़ के जाबू कि नाय? हम ना जाबे, कौनो हालात में हम इनका छोड़ के ना जाबे। इतना बढ़िया आदमी हम बहुत दिन बाद हेरे पाए है, हमें इनके लगे बहुत मजा आवत बा। ओल्ले में, बैठे में, सोए में, लेटे में, हर चीज में हमें इनके लगे मजा आवत बा। हम इनका छोड़ के ना जाबे, कबो ना जाबे। तो रह जा, तोहार हम बताई थी। पिलिंदाय, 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 उघड़ाय, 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 उघड़ाय। नमः, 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 भौनाय, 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 डंडियाय, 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 नमः, नमः, नमः। बहुत कष्ट होत बा हमें, बहुत कष्ट होत बा। हमरे साथे छेड़खानी न करा। ओम किलिंकाय, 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 बंदुकाय, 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 ओम चंद्रा, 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 ओम तिरछा, तिरछा, ओम बिस्कुटा, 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 ओम कुटा, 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 ओम, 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 नमः, नमः, नमः। छेड़खानी मत करो, छेड़खानी मत करो। ओम भस्माय ब्रह्मा अवघड़ाय पिलिंदाय डंडिया भवाय स्वाहा, स्वाहा। अब तुम्हें जल के राख होने से कोई नहीं रोक सकता। भस्माय ब्रह्माय विष्णुनाय डंडिया भवनाय पिलिंदाय अवघड़ाय बाबाय भस्माय, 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 भस्माय। बोला अवघड़ी पिलंदी दास बाबा की जय।